लिया बच्ची खा, मुँह मीठा करा, तोहर बियाह तय होइ गए। अरे नो नो मम्मा, मैं नहीं खाऊंगी क्योंकि मैं डाइट पे हूँ। मैं अपनी बॉडी ऐसे स्लिम रखना चाहती हूँ, स्लिम, कि मेरे देखने वाले वो जो है मेरा बॉडी देखे ना तो देखते रह जाए, ऐसा मैं बॉडी अपना बनाना चाहती हूँ। भाग भाली बा बहिनी, का तू बनावे चाहत हो? बना है तोहार ऐसे, भगवान तुम्हें ऐसे कुदरत से बनाए का भेजिन ही, इतनी सुंदर स्लिम बॉडी वाली। वैसे तो सुंदर लागत हो, का डाइटिंग साइटिंग करत हो? लिया खाओ लड्डू, मुँह मीठा करो, जतना मर्जी ततना खाओ, कौनो रोक छोक नाई है केहू खातिर। तरसा तो दूसर केहू खाए का लड्डू सड्डू मर मीठा। हमारे बिटिया नाई, हमरे बिटिया कौनो चीज का तरसौना नाई हम डाली थे। केहू गतिन थोड़ी ना कि हमार बिटिया पसंद ना हुए, यक झटका म पसंद कइ के गई हिन बरदेखुआ लोग, यक झटका म। अच्छा लाओ मम्मी, जब इतना कहत हो तो खा लेई। हाँ लिया बच्ची, लिया खा। लिया मोटकी बहिनी, तू खा लिया। ले रहा दे, रहा दे दादा, तू का खाबू? वैसे अपनी मोट का भैंस का होई गई हूँ। हाँ, हाथे नंदन दिखाते हैं, दूर से लड़के देख के भागी जाता है। हाँ, और खा लेबू मर मीठा तो का पता चली कि कुंवारिये बैठे पड़ी जिंदगी भर। हाँ, रह जा, तू न हाथ लगाई लड्डू का। गलत कही त हो जेठानो? नाही बहिनी, सही कहत है। तोहरे सब काऊ गलत कहबू? आज हमरे बिटिया का करम खराब है ना, तो तोहरे सब सही है कहबू, गलत नाही कहबू। आ बेटी चल घर में, कहिला तोसे तनी कसरत असरत करा कर, तनी दुबराई जा बच्ची, लेकिन सुनबे नाही करती हो। हाँ, महतारी का बात माने के चाही, सौकेरे उठ के तनी टहरे घूमे के चाही, दौड़े के चाही, कसरत करे के चाही। अब देखो 10 रोज में देह पतराई जाई। हाँ, तो कहू बिटिया से खराब नाई लगबू बच्ची हमार, तनी दुबराई जा हमार लला, दुबराई जा, चिंता ना करो, तोहर महतारी है तोहरे साथ है। बहिनी रे, थक गई है जेठाना सात तावक खबरी लगाई के तोहार बच्ची। हमें के का पसंद करे आ रही ना, के का पसंद कई के चली गईन। हमार बिटिया तो सबके सुंदर लागल, सबके। हाँ, जब हमारे एक्के बिटिया है तो केकरे केकरे घरे हम लई जाए के पार्टी देई? जब सब है कहा था हमरे घरे कई दे, हमरे घरे कई दे। अब नीक लड़का देखन, घर दुआर देखन, सब कुछ अच्छा है, लड़को सुंदर का हीरा यस। तो हम कहन भाई यही कई दी, हमरे बिटियो का मना बात यही करे का, तो यही कई दे, नहीं तय तमाम होई गए। अपन बस शादी का 2 रोज और बाकी है, हमारी बिटिया विदा होई जाई। यही हमारे जेठानो हियरा मोटकी बिटिया का जिंदगी भर बियाह। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12। बस कर बच्ची, बस कर। 4-5 घंटा तब से एक्सरसाइजिंग करते हैं हमारे बच्ची, पसीना पसीना निकल गया है। इतना नहीं करे चाहिए बच्ची, ना जान निकल जाए। ए बच्ची, दुबराए जाबो, चिंता ना करो, सुबेरे उठ के आधा घंटा कर लिया करो, ओकरे बाद में फिर खुद ब खुद अपने आप दुबराए जाबो, एक दिन में नहीं दुबराबो, जानियो। अम्मा, हम का करी, वही चाची के बिटिया के बियाह बैठ गए, वही हमारे नाई बैठा। हमें देखे वाले आए गए, उनके बिटिया के पसंद कई लिहिन, हमें धिक्कार गई अम्मा, धिक्कार गई। अरे बाबा रे दादा, हमार का सदिया हवाई, हमार बियाहवा कब हुआई अम्मा? हमार कुल सखी सहेली मेरे ऊपर बहुत हंसतीन, बहुत। काली न तनी मोट है तो तार जिंदगी में बियाह ना हुआई, जिंदगी में तुम्हें आदमी ना मिली। इहे अपने महतारी के बोझ बन के रहबू, सर के भार। ई भरवा कब्बो नाई उतरी अम्मा रे। ए बच्ची, जे भार समझे तो समझे, हम भार नाई तोका समझित बच्ची। बस हम ये चाहित हमारे बिटियावा का बियाह हो जाए नीक घरे, और कुछ नहीं, मोट पातर से कुछ नहीं होता। का हम मोट रहन हमार बियाह नहीं भय? भय तो तोरो बियाह होई, चिंता ना करो हमार बच्चा, चिंता ना करो। अम्मा, तोहार उ जमाने में बियाह होई गए रहा, जब एक दूसरे के नाई लड़का लड़की देखत रहिन, बिना देखे होई गए रहा। आज के जमाने में सब देखत सुनत रहिन, लड़की के चाल ढाल, रंग रूप, उनके देह दशा, कुल चीज देखत हिन, पढ़ाई लिखाई, हर चीज। तो कुल पन में हन, बस हमार ये शरीरिया मोटान बा, नाई दुबरात है अम्मा, नाई दुबरात है अम्मा, के अपन दुल्हनिया बनाई के। ए हमार बच्ची, जहाँ विधि का विधान लिखा हुई ना, तहाँ अदबदाई के होई जाई, जानियो। तोहरे अकताने, हमरे अकताने या केहू का अकताने तोहार बियाह नाई हुई। जहाँ जोड़ी भगवान भिड़ाए हुई है, तहाँ हुई हमार बच्चा। न रुआओ, न रुआओ हमार पुतवा, न रुआओ। अम्मा देखो केहू फोन आवत है। हेलो, हाँ भैया नमस्ते। का कहा जात है? आपका ठू बड़का लड़का है, विदेश रहत रही, के पसंद आइ गया हमार बिटियावा? ई का कहत हो? सही है भैया? तब अब नाई विदेश रहती ना, अब घर ही रहत ही ना। ठीक बा भैया, हमरे ओर से तो हाँ है। ठीक है, आप हमें बतायो नहीं पहले ना, यही से तय तमाम कइ दिया हुआ तन। जानकारी नहीं रहा कि भी बियाह करिए। चलो भैया, बहुत अच्छी सी बात है, लेकिन हमरे बिटिया के तो आप देखे हो न देह दशा, ओकर मोटाई है, लेकिन ओकर गुण ढंग, सर सहूर हर चीज में बहुत आगे ही, कुल काम में आगे, हर चीज में आगे ही। सर्वगुण संपन्न है हमार बिटिया, जहाँ खड़ियाए देबू तहाँ खड़ी रही। बस उहै कुल देख के हमरे सब हाँ में हाँ कइ दिया गवा का। तोहरे बिटिया के देखे हमरे सब, बहुत अच्छी, बहुत संस्कारी बिटिया ही। हाँ, तो हमरे बड़के बेटवा का ऐसे ही बिटिया चाही, मॉडल नाहीं चाही। भले वो शहर कहर में रहत है, लेकिन ओका मॉडल बिटिया नाहीं चाही। तो हमरे छोटके बेटवा का मॉडल चाहत रहा, तो ई नाते हमरे सब ना कइ दिए रहन छोटके बेटवा कत्ती, और बड़के बेटवा कत्ती तोहरे बिटिया एकदम ठीक ही, एकदम फिट जोड़ी बैठी। तो दोनों शादी हमरे से एक्के दिन करा जाई, ठीक है? तो बियाह के तैयारी करो। अब भैया, अब समधी हो, तोहार बेटवा हमरे बिटिया के देखी ना, या के झलक? अरे नाही, हमार बेटवा नाही देखी, हमरे सब देख लिया गवा गा, बस जानो हमार बेटवा देख ली। कहा तो पापा, तोहरे सबके खुशी में हमार खुशी है, तोहरे सब जौन हमरे लिए करबो तो अच्छे करबो। तो हमार बेटवा हमरे सब पे है, हमरे सब देखें तो जानो हमार बेटवा देख ली। आप लोग शादी का तैयारी करो, ठीक है? ठीक है, हम फोन रखित है। ठीक है समधी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ए बहिनी, कहत नाहीं है, जहाँ विधि का विधान रहला भगवान, जहाँ जोड़ी भिड़ाए रहत है, तहाँ बदाए के होइ जात है। त उ जौन आए रही रिश्ता लइके, छोटके बेटवा के, और तोहरे चाची के बिटिया के पसंद कइके गई ही। बस वन्हे के बड़ा भाई विदेश रहत रही, त वन्हे मॉडल लड़की नाहीं चाही, वन्हे गाँव के लड़की चाही। त उनका महतारी बाप तुम्हें चाल ढाल तुम्हार कुछ सब कुछ देख के गई ना बहिनी, तुम्हें पसंद कइके गई रही यहाँ से। तो वो अपने बड़के बेटवा कत्ती तुम्हें चुनत ही, हमार बच्ची तुम्हें पसंद होइ गई, वही घर में वाला लाला। देखिए तो हाथ जोड़ी बड़के से रहा तो कैसे छटका से फिक्स होइ जाए। आ तो खुश होइ जाए हमार लाल, हमार पुतवा। सही मम्मी? हाँ, हमार पुतवा, तोहरा शादी फिक्स होइ गया, बस जहिया तोहरे चाची के बियाहवा है, तहिया तोहरा बियाहवा है। अब हम अपने पूरे सहेलिन के लगे फोन लगाई के और सबके घरे नेवता दे दिया बा कि हाँ, हमरा शादी बाटे, हमरा शादी में आयु सभे जनी, हमरा शादी हुए वाला है। सब हमें बहुत चिढ़ावे ना कि तू मोटी मोटी, तोहार बियाह नाहीं होई। आखिर आज हमार बियाह तय होइ गया, तय। लेकिन हे अम्मा, कुल सदिया ला नाहीं हुआ था कि सदिया होइ जाए। जब वो हमें नाहीं देखिए तो का हमें प्यार करिहैं? बिना देखे सुने बियाह करत ही, जैसे पुराने जमाने वाला हुअत रहा, पहले बिना देखे बियाह होइ जात रहा, तो का वो हमसे प्यार करिहैं अम्मा? काहे नाहीं करिहैं बच्ची, तोहरे किस्मत में हुई तो उहो तुम्हें मिल जाए, जानियो। भगवान क्या दिया रहे, अंधियर नाई है। आओ, देखा, हम ही का लइ लिया, तोहर बप्पा हमें नाई देखे रहे, ना उन्हीं हम देखे रहे, तो का हमरे दोनों जने में प्यार नाई है? अबहीं तक हमरे इनका प्यार बरकरार है। हाँ, तई कुल ना सोचे, बस अपने शादी का तैयारी करा, तैयारी। हमको हमी से चुरा लो, दिल में कहीं तुम छुपा लो, हम अकेले खो ना जाएं, दूर तुमसे हो ना जाएं, पास आओ गले से लगा लूं, पास आओ गले से लगा लूं। देखी मम्मी, हमरे घरे एनहु बियाह तय होइ गया, कस फूले नाई समातीन, पास आओ गले से लगा लूं, हमको हमी से चुरा लो, दिल में कहीं तुम छुपा लो। कहाँ छुपाइया भैंसिया का, दिल में जगह रही तब तो, इतना भयानक मोट का। हमार बच्ची, तू चिंता ना करो, सारा प्यार दुलार सिर्फ तुम्हें मिली, काहे कि तोहार स्लिम बॉडी है, सुंदर चेहरा है, सब कुछ तोहार फिट है। हाँ, तू ही के सबसे ज्यादा ससुराल में प्यार दुलार इज्जत मिली, और ना मटका का नाई भैंसिया का, जानी हमार बिटिया रानी। मना तैया काला बियाहवे ना करी वहाँ, जाई मोटगदरी करत ही। ना, ई कुल ना सोचो, ई कुल नाई सोचे चाहे, का कहूँ ना तो हम बियाह नाई करब। इतना नीक घर दुआर परिवार है, ऊपर से इतना सुंदर लड़का है, इतना रईस है सब है, तो बच्ची होके नाते आपन ना रास्ता नाई बदल लिए चाही, जानियो। नहीं, जब तुम्हें एकर होई ना बेइज्जती, तब तुम्हें खुशी मिली। हाँ, एकर मोटगदरी पे सब हंसी मजाक उड़ाइए ना, तब तुम्हें बहुत सुकून मिली हमारे बच्ची रे। जा वही घर में जा, तू वही घर में बियाह कराओ, जहाँ ई मोटगदरी जाता ही, मोटगदरी के पीछा ना छोड़ियो। सही कहत हो अम्मा, बदला तो इनसे हम लइके रहब, लइके। अरे हमार बच्ची रे, अरे हमार पुतवा रे। अम्मा ना रुआओ, ना रुआओ अम्मा, ना हम जाए ना पाइब अपने ससुरारी, ना रुआओ अम्मा। ए बेटा, अच्छे से जाए अपने ससुराल, अपन हुस्न का जलवा दिखावत, ठीक है? कि सबका अपने कब्जा में कर लियो, कब्जा में। या हमार पुतवा, तोहरा बिना मनवा नाई लागी हमार रनिया, हमरे घर का लक्ष्मिया चली जात है रे ददई। आहा। ए अम्मा, ये जानो कि कैसे नीक बेकार हमार बियाह होई गए, नहीं हमें के पूछत नाई रहा। अम्मा हो, ये खुशी मनाओ कि हमरे सर का भार उतरी गए। तुम्हें कितना ताना बोली मिलत रहा अम्मा, हम जानित है। तू चुप्पे चुप्पे रुआवत रहू, हम जानित है। हमरे अगवा सुइया नाई गिरावत रहू, हम जानित है अम्मा। हम तोहरे ऊपर जितना कष्टिया पड़ा है हमरे नाते हम जानी, और हम तुहे कष्ट नाहीं दिए चाहत है अम्मा। बस तू खुश रही, आपन ध्यान रखियो, दवाई दर्पण टेम से ले लिया करियो अम्मा। अब हम नाहीं रहब तो हम समय समय खाना पानी दवाई दर्पण दियब। अब तो आपन ख्याल खुद रखे के परी अम्मा, खुद रखे के परी। अरे मम्मी, तू हमारी चिंता ना करो, हमारी चिंता करे वाले हमारे सास ससुर और तो और हमारे जानेमन ही, जाने जिगर, जे हमें पसंद करी सी, हाँ, जे हमार खूबसूरती, हमार जिस्म, हमार बॉडी, हमार सुंदर को देख के हमें पसंद करके ले जाथिन अपने घरे। कहाँ जाए के तो हमें सलाखों पे रखिए, सलाखों पे। बस बेटा, हम उहे तो चाहित है कि तू खुश रहा अपने जिंदगी में, और तो और इतनी सुंदर ही तो काहे नहीं खुश रहबू? सुंदर है, स्लिम बॉडी है, तनको ना दूबर है, ना पातर है, ना मोट है, तनको अपन इतनी नीक है, उ हीरोइन जैसन हीरोइन, तो का पूछे का तू है? जा बच्ची, जैसे हम यहाँ प्यार दुलार से रखें, तैसे तू अपने घरे प्यार दुलार से रहियो। तू भगवान करे कि सब प्यार दुलार से रखे। काहे नहीं रखी, हमें हुस्न के जलवा ऐसन फैलाए कि सब हमरे बस में होइ जाइए। तू चिंता ना करे अम्मा हमरे बारे में। जा बहिनी, अपने सास ससुर के सेवा पानी करियो, ध्यान रखियो सबके। जैसे हमार ध्यान रखत रहियो, अपने सास के रखियो, अपने पति के रखियो, सबके मान सम्मान करियो, इज्जत करियो, उनके कब्बो नाक ना कटे दियो, कब्बो मान अपमान ना करियो। हे बहिनी, कब्बो उल्ट के जवाब न दियो, चार बात बर्दाश्त कर लियो बच्ची रे। सबके सेवा पानी करबू त सब तुहे मानी जानी, जानी। और अपने पति के, जौन तोहार पति कहिए तौन करियो, और तीसरा के बात ना सुनी, केउ सिखाई पढ़ी वो बात पे ध्यान ना दियो। सब सोचे तनके घरा बिलाए जाए हम हंसी। ए बच्ची, केहू के चार बात बर्दाश्त ना करे, जानी, केहू टाप सही के नाई रहे का है। अपन जे बोली तका उल्ट का जवाब दे दियो पट्टे, नहीं आज नाई बोलबू ना तो वैसे मन पर का पाए रही, हरदम हरदम बोली है। हाँ, केहू का ई ना कहियो कि बताई दियो सबके कि केकर बिटिया हुई फलाने का है, बिल्कुल बर्दाश्त ना करियो केहू का बात। और सेवा सत्कार के बात है, एक दिन दबाई दियो, चार दिन चुपानी रहियो, नहीं एक दिन दबाइबो तो रोज रोज दबवाई है। हाँ, रोज रोज सेवा पानी कराई है, तो वह रानी बन के जाती, नौकरानी नाई। बिल्कुल सही बात कहा थी मम्मी, पूरा ध्यान दिया तोहरे बात का, ठीक है? ये समधिन लोग मिल भेटाई लिया हुआ, तब हमरे सबका इजाजत दिया। हाँ, इतना लामे जाए के बाटे दसई कोने, तो देर हो जाई, अब वहीं जाए के परछनी वरछनी करे के पड़ी। चार ठो नात बात घरे जुटाए ही, लेट हो जाई तो दिक्कत होई। हमरे सबके अब इजाजत दियो, अपन दुल्हन पठावा जाए। ठीक है समधिन, समधी जी, ले जावा जाए हमरे सुगुनवन का। चलो दुल्हन लोग गाड़ी में बैठा। अरे हमार बिटिया, पता नहीं अपन घर दुआर संभार पाई कि नहीं। हे भगवान, वका आशीर्वाद दिहो, ओकरे नए घर में अच्छे से रह लिए, अच्छे से सबके समझे, सबके मान सम्मान, इज्जत पानी, सेवा करी। भगवान ओकर देखभाल करे, तोहरे ऊपर है सब कुछ। ना, सबके बिटिया का भगवान के जरूरत है, हमरे बिटिया का तो अभी केहू का जरूरत नहीं है। भगवान ओका आशीर्वाद पहले से दई के भेजे हैं, इतना सुंदर शरीर, इतना स्लिम बॉडी। हाँ, वह मनई देख के मन मोहित हो जाए। कौन जरूरी है भगवान का आशीर्वाद का है भाई? तो दादा निश्चिंत हन, केहू बिटियन खान हमार बिटिया हथियन नन्ना नाही। जय देखी तही मन मोहित हो जाए मेरे बिटिया, कितनी सुंदर बिटिया हम पैदा करे हन। हाँ, नहीं कहे। अरे हमार बच्ची, तोहर बहुत याद आई रे रमवा, चली गई हमार बच्ची, तू हमें छोड़ के रे ददाई। ए दुल्हन लोग, आज तो सबके पहली रसोई हुआ, जा दोनों जनी कुछ मीठा बनाए डारो। मीठा? अरे दादा, ई हमरा तो कुछ ना बनावे का आवत है, अब का हुई? मम्मी जी, आपके का खाए के मन कहा तो वह बताई दिया जाए, हम वह बनाए देबे। अब हम अपने सही से कैसे बनाए देई? अरे हमार बच्ची, हम का बताई का आवत है तोहरे सबका? अब जौन आवे तोहरे सब बनाई दियो। अब हम जान जाब धीरे धीरे तोहरे सबके का का आवत है, वही हिसाब से हम बताई बनावे के खाए का, जौन मर्जी कही तौन। अब ये आज जौन मना कहा तौन बनाई जा रहा हूँ। मम्मी जी, हमें तो नहीं आवत है मीठा बनावे का। नहीं आवत है? तोहार मम्मी तो कहत रही मेरे बिटिया के सब कुछ आवत है, अब तू कहत मेरे कुछ बनाही नहीं आवत है, ये कौन बात कहत हो तू? अरे मम्मी जी, जानत ही पढ़त लिखत रही ना, ते कुछ नहीं सीख सहूर पाई, तो हम है ना, हम बताई दिया करबे, हम सिखाई देबा मम्मी जी, तू चिंता ना करो, ठीक है? जाई तो हम दोनों जनी मिलके मीठा बनाई देत है, ठीक है? जा। अरे हमार रनिया तू। ए जी, हमें छोड़ा, हम जाई था किचन में मीठा बनावे। कैसे तू से मीठा बनावे के? तू कहूँ ना जाए के मीठा उठा बनावे, जानियो? हाँ, शरीर जर जाई था, इतना सुंदर बॉडी शरीर बाटे, जर जाई था हम का करब? कहूँ ना जाए के। ये बैठे तू चुपाई मार के, हाँ, कुछ काम धाम करे के जरूरत नहीं बाटे तू आई। अरे मम्मी जी गुस्साए जाइए, एक तो वैसा हमरा नहीं आवत, आज पहली रसोई हुए, जाए था ई मटका हईन दीदी, उन्हीं के साथ जाए था, थोड़ मोड़ बनाई ले, नहीं तो मम्मी बहुत ज्यादा गुस्साए जाइए। मम्मी गुस्साए जाइए, गुस्साए जाए चाहे रहा, तू कहूँ नहीं जाए, कहीं बैठा हो चुपाई मार के बस। ए जी, आप का खाबो, का बनाई दी आप कत्ती? जौन अपने हाथ से प्यार से बनाए देबू, मैं प्यार छिड़क के तौन हम खाए लेबे, जानी? हम सोचत रहे ना, आप हमें देखे ना आई हो, बिना देखे बियाह हुआ तो पता नहीं हमसे प्यार मोहब्बत करबो कि नहीं करबो। हम यही संकोच में रहन, लेकिन यहाँ एक पूरा संकोच दूर हो गए। आप हमसे बहुत प्रेम करत हो। हम शकल पे नाहीं, हम सीरत पे मरित है, चाल ढाल पे मरित है। आपका सीरत बहुत अच्छा है, हम ओसे प्रेम करित है, जानेउ। हम मोटापा से या पतरापा से, ये सब से हम मतलब नाहीं है हमें। बस आप अच्छे रहो, अच्छे स्वभाव के रहो, संस्कारिक रहो, चाल ढाल ठीक रहे, बस हम यही से प्यार करित है, यही से हम आपके दीवाना होइ गए देखते ही। ठीक बाटे जी, हमें छोड़ा, हम जाई, आज हमार पहली रसोई है, जाई कुछ मीठा बनाए के लेके आई था, आपो लोग खाओ और सब खाओ और फिर बताओ कि हम कैसन बनाई था, ठीक है? ठीक है जी, जाओ। बताई देत है, तुम्हें मीठा सीठा तक खाए के नाहीं है, हाथ नाहीं लगावे के ना, हथवा काट दिया भाई। हाँ। इतना प्रेम शायद नाहीं ठीक हुआ था। सुनियो ना हमार बतिया, हम का कही था, कुछ हुआ के नाहीं चाहिए तुम्हें, हम तोसे बहुत प्रेम करी था। ठीक है जी, कुछ नाहीं हुई हमें। हमें कितना महात है, अम्मा सही कहत रही, प्रेम हुई तोरे जिंदगी में तो तोका प्रेमो मिल जाई, हमें प्रेम भी मिल जाए। कितना प्रेम करत है हमरे सूरत से नाहीं, नाहीं हमरे तन से, हमरे मन से प्यार करत है, हमरे सीरत से प्यार करत है, हमरे आत्मा से प्यार करत है हमार जानू। तो ये सिर्फ हमरे सूरत पे मरत ही, हमरे बॉडी पे मरत ही और कुछ नहीं। और हमसे प्रेम नहीं, हमरे सिर्फ तन से प्रेम करत ही। इतना तो हमने जान गए हैं एक दुई रोज में। चलो मम्मी कह के गई मिठवा हाली हाली बनवाई लियो, चलो हम बताई देई था कैसे कैसे बनावे का। दीदी ये कहीं नहीं कि नाहीं जाए के बाटे, जाओ तू अपन बनाई लियो और सबके दे दियो खाई लियो और कह दियो कि हम तवा बाटे रही, ठीक है? ठीक है बहिनी, जैसन तारी इच्छा। आज हमार बड़ा रुआ से चाट चाउमीन खाए के मन कहत है, मन कहत है जाई और फुल्कियो खाई ले बजरिया, लेकिन का करी, नहीं वाला आज चाट चाउमीन मंगाई ली और बिहान फुल्की मंगाई ली, बड़ा जीव करत है कुल खाए के। वैसे भी नैहरे में रहन तो कुल डाइटिंग पे रहन, कुछ खात पियत नहीं रहन। हाँ, तू मिठाइया नहीं मुँह में डालत रहन अपने ई बॉडी के चक्कर में। अब बस बहुत होइ गया, बियाह होइ गया, अब कुल चीज खा पियब है नहीं के, अब नहीं बराव कह पाइब। हमरो जियरा लपकत है कुल चीज खाए खाती, बहुत मन करत है कुल चीज खाए का। अब ऐसा लागत है कि कुछ जैसे बाय हमरे पेटवा में, कुछ चीज मने करत है, चेक करे के परी हमें। लाओ ना हुए इनसे कह दी कि जा ले आओ हमें कती चेको करे वाला और हमें कती चाट चाउमीन ले आओ, खाई ले तनी खट्टा खट्टा। ऐसे इन्हें बताई कि पापा बने वाले हैं। ए जी सुना। हाँ बोला। हमारे जीव ना कुछ खट्टा खाए के मन करत है, जैसे चाट चाउमीन फुल्की। अरे रामा रे, रामा रे, दादा रे दादा। अरे बाबा रे। और खाबो चाट चाउमीन फुल्की? देई, और देई? नहीं, हमें नहीं खाए के। हम नहीं खाबो, हमें माफ कर दो, माफ कर दो हमें। जाना थे जब हमें मोट मनई नहीं पसंद है, तब काहे मोट बने के कोशिश करत हूँ, हाँ? मोट बने चाहत हूँ, तो वही लाके भगाए जब हम कनवा पकड़ के जाने दियो। हाँ, चाट चाउमीन फुल्की समोसा का तो बात ना कियो हमरे सामने। ऐसे हमें भौजी नहीं पसंद है, मोट कहाँ फाइन से, और तुम वही जाओ ना, तो वही लाके भगाए देब हम, अपने घर में राखब नहीं अच्छा। ए जी, हमहू नाई कबो खात रहन अपने नैहरे, लेकिन हमारे बहुत मन करत है खाए के, जैसे कुछ हुआ है हमरे, हमार बड़ा इच्छा करत है। तू पापा बने वाले हो लागत है, ही नाते हमारी इच्छा इतना करत है। ए जी, ही नाते हम कहन ले आओ। पापा बने वाला है? ये का कहत है ते? हम पापा बने वाला है? ये तो बहुत खुशखबरी वाली बात है। गिराए दे। भाई, हमें तोरे साथे एंजॉय करे के, एंजॉय। हमें नहीं चाहिए लड़का बच्चा भाई। नहीं, हम नहीं गिरवाई। ये बच्चा हमारे पेटे में रही, हम नहीं गिरवाई। जिंदगी में सिल में नहीं रहब। हमहू के तो औलाद चाही, चाहे बिटिया चाहे बेटवा, हमहू के चाही। माँ का सुख झेले चाही त हमहू पावे चाही त माँ का सुख। वही सुख काटा या किनारे, हाँ, हमें नहीं काटे खाए, हमें नहीं चाहिए औलाद। अब जैसे पैदा करबो, तैसे हो जाबो, कमर नहीं हो जाए, तार कमरा हो जाए, कमरा। हाँ, हमार चैन तो छीन जाई, तो हमें नहीं चाहिए लड़का बच्चा, गिराई दो ही बच्चा, गिराई दो। हमें वह तार स्लिम बॉडी चाहिए, वो स्लिम बॉडी, जैसे सुंदर सुडौल है, वही मेर के रहो जिंदगी में हमरे साथे, बस, हमें नहीं चाहिए लड़का बच्चा। सही में देवर जी जस करत ही ना, ऐसा नाई करे के चाही। हमरा एक ठो मर्द हइन, हम केतना मोट हइन, कबो एतराज नाई करिन। आ एन्हे देखा इतनी सुंदर मेहरारू पाए हिन ऊपर से नीचे तक, लेकिन तबो न एतराज है कि हमार मेहररुआ करिया ना हो जाए, हमार मेहररुआ जरे ना जाए, हमार मेहररुआ मोट ना हो जाए। कुल चीज का बराव करी नहीं, कुल चीज का रोकथाम बाटे। या हमार मर्द कोनो चीज का रोक छेकत नाई है, इतना महत बाटे हमें। उठा बहिनी, उठा, उठा। हमारा कर्मा खराब रहा, बल्कि तोहार कर्मा ठीक रहा। तोहार मर्द इतना महात है, तोहरे तन से नहीं, तोहरे मन से महात है, तोहरे सीरत से महात है। आ तू हमार देख लो, हमार मर्द हमरे सिर्फ तन से महात है, हमरे बॉडी से महात है। कुल चीज का रोकथाम लगावत है। हमार तो जिंदगी बर्बाद होइ गए। ई नहीं सोचे तो हमें कौनो चीज में खुशी मिली, बस अपने खुशी के बारे में सोचत है। बस हमार शरीर अच्छा होए के चाहे, हमरे शरीर पे मरत है, हमरे शरीर पे मरत बाटे ददाई। अच्छा तू चिंता ना कर बहिनी, हम देवर जी का जरूर समझाएब कि ऐसा ना करे, ऐसा बहुत गलत करत ही। दीदी हमें माफ कर दिया, हम तेरे साथे बहुत गलत करेन, बहुत गलत करेन। ना रोआ, ना रोआ, हम समझाइब ना, समझाइब हम। काहे चिंता करत है तैं? दीदी, हमें बच्चा नाई गिरावे का, हमें बच्चा से बहुत मोह होइगा है, हम नाई गिरावे चाहते बच्चा। हम कतना जिंदगी भर ऐसे पर्सनालिटी के बारे में सोचब? हमहू तो अपने जिंदगी के बारे में सोचे चाहित, हमहू तमन्ना कि हमरो छोटा सा बेबी हुए, हमहू खिलाई कुदाई, हमरो एक ठो छोटा सा परिवार हुए। और ये है इनका दिन हमें नाई चाहिए, ये हमारे साथ सिर्फ, अरे तो दई, का बताए दीदी। आज के आज ही हमसे बात करी था, ये अपने भैया से जरूर बात करिहैं। हम अपने बहन का ऐसे दुख में नहीं देख सकते हैं। चल ना रोआ, ना रोआ, चल, चल खटिया पे आराम कर ले, उठ। लड़का चाही, अबही हमार शौक है, हमार शौक बुझाई जाई, तब बाद में सोचा जाई। अबही मना चाही लड़का बच्चा। हाँ, अबही हमार कौन उमरिया है लड़का बच्चा पैदा करे का? चली केची केची पैदा कर ली, बाझ जाई। हमार रोमांस के का? हम रोमांस वोमांस ना करी। अबही हमार बियाह भा है, अबही हमें कम से कम 8-10 साल रोमांस करे का है। हाँ, इतनी सुंदर मेहरारू मिली ही। छोटका बाबू सुन, ए छोटका बाबू सुन। का हुआ भैया? सुने हम कि ते अपने मेहरारू के ऊपर जुलुम करत है। जुलुम? ई के कहत है भैया? जुलुम नाई करी थे, हम प्यार करी थे, बस प्यार। करो ही मेर प्यार कही जात है, हाँ? कि ई ना खा, ई ना पहिर, यहाँ ना जा, ना ऊ ना कर, लड़का बच्चा ना पैदा कर, ई कौन मेर के तोहर प्यार है सरऊ? कौन मेर के प्यार है तोहर? अरे एक ठो मेहरारू तनी पूछ लियो, कब्बो कुछ ऐसे कहे वही कि ते मोटा है कि कुछ है कि का है, कब्बो हम नाई कही, काहे कि हम एकरे तन से नहीं, मन से प्यार करी थे, मन से। तोहू के सिखाई कि सूरत जिंदगी भर रखा नहीं रही, रही तो सीरत रही साथ में, सीरत अच्छा हुए चाहिए, जानियो? तो अपने में बदलाव ले आई भय हुआ, तो काहे नहीं वैसे ते प्यार मोहब्बत से रहते, अच्छे से रहते? उ लड़का बच्चा चाहती तो ते काहे नहीं चाहते? ओकरे खुशी में काहे नहीं खुशी ढूंढते? बताओ। या भाई, हम सोचत रहन तनी, अभी बियाह भा है तो हम नहीं चाहत रहन लड़का बच्चा। अभी सोची थे तनी कुछ दिन एंजॉय कर जाई। एंजॉय करे खातिर जिंदगी भर है। का लड़कन बच्चन के साथ एंजॉय नहीं होत है? आय? एंजॉय होत है। हमार बात कान खोल कर सुन लियो, नीक से ओकरे साथे रहो, जानियो? प्रेम मोहब्बत से। ऊ की इच्छा है खाए पिए, पहिरे ओढ़े के, आ जाए, आ जाए, लड़का बच्चा पैदा कर, हर चीज का ऊ की इच्छा है, वो इंसान हुए। बांधे बनिया बाजार नहीं लागत है, जानियो? कबान बांध रखा था कि खाना नहीं बनावे का, पानी नहीं बनावे का, किचन में नहीं जाए खाए, धूप में नहीं जाए खाए, ई नहीं पहिरे का, ऊ नहीं ओढ़े खाए, बाहरे नहीं निकले खाए, धूप लाग जाए, करिया हो जाबो। ये सब ना करो, ये सब छोड़ो, ये सब आदतें बहुत गलत है। तो यही रह के सार कहर में नहीं सीख पाए, यहाँ विदेश जाए के कुछ सीख लिहन, बल्कि विदेश में ये सब नहीं सिखावा जाता है। समझो यार, लिहाज रखो तनी, मेहररुआ कदर करो। आज नहीं कदर करबो, नहीं सही वक्त पे रहते, तो बिहान को पछताए नहीं बराई, जान लिहा। भैया, ई गलत बात है, जब पेट से है दुल्हन, तब ई काहे कहत है, हाँ? ई सब, ई गलत तो है ये है। हमहू चाहे तो ठो हमरे नाती नतनी चाहे जौन है जा हमरो खेले कूदे, हमहू का दादी दादी करे। तू का पापा पापा करी, तोहरे ऊपर आइ चल जाई, पापा पापा करी, जहाँ रहबो तहाँ तू नहीं नीक लागी बाबू। ऐसे नहीं सोचे चाहिए, जेकरे नहीं होती न से भगवान पूछा। इतना धोखड़ी पूजा थे तो एक ठो औलाद पाती, तू तो बिन मांगे पाई गया। तू कितना खुश नसीब है बाबू। सही कहती हूँ मम्मी, हमसे तो गलती हो ही गया है। नहीं देर नहीं भा, ई गलती का सुधार कर सकत हूँ। ठीक है भैया, आज से हम अपन गलती सुधारब, आज से हम कौनो रोक टोक नहीं लगाई, जौन मर्जी करे, जौन खाए पहिरे, घूमे टहरे, चाहे आ जाए, चाहे आवे, और तो और हम अपन औलाद भी दुनिया में लेके आए। भैया, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती हो जाए। माफी मांगे के ना तो अपने मेहरारू से मांगो, हमसे नहीं। जौन बेचारी दुई रोज से इतना रोत, इतना रोत हो, तो आज हमें हमार मेहरारू आए के बतावे लागी, तो हमके ना आज तो छटकनस बात करे ही पड़ी। हाँ, कि तो आर कि तो पार, और नहीं समझते तो आप दुई मौका पैबो करते हो हमरे हाथे। जा माफी मांगो वसे। हे जी, हमें माफ कर दियो, माफ कर दियो, हम तेरे साथे बहुत गलत करेन, और तो और हथवा उठाई दिहन। हम माफी के काबिल आए हैं, लेकिन हम फिर भी माफी मांगी थे तोसे, का तू हमें माफ कर सकत हूँ? हाँ, उठो, आप माफी ना मांगो, हम आपके माफ कर दिए हैं। आप ऐसे हमरे आगे गिड़गिड़ात, हमें अच्छा नहीं लागत है, उठो। सही में मटकी पतुआ, हम बहुत खुश नसीब हन, जौन तोहरे अस पतुआ पाई गए, तोहरे अस भगवान सबके पतुआ दिए। तू आए जब से ये घर में सबका अपने रंग ढंग में ढाल ली हूँ, और तो और हमार छोटकी पतोहिया तनी घमंडिन रही, तनी अपने खूबसूरती में, अपने बॉडी जिस्म में और कुले पर्सनालिटी में पगलान रही, कुल अहू का तू सब सिखाई दी हूँ। ओकरे बाद में सबका अपने तरीके से अपने रंग ढंग में ढाल ली हूँ। आखिर हमार परिवार ऐसे खुश रहे, हंसता खेलता रहे, स्वस्थ रहे, और हमें कुछ नहीं चाहे, कुछ नहीं।